बाबू के बैठाए दे है, अब चलब आगे। हाँ, चलो। का करब, बैठे बैठे कौनो मजा बा ना है। दुइ पैसे। चल, चल तू कहाँ रे? हैं? धान खाइ ले हैं, चल हिन। हाँ। अरे बाप रे, बाबू कौने मुसीबत में। तो कहे रे बाप रे, हम दौड़ाए में। हाँ। हाँ। अरे बाबू भैंसिया उ दे देहन जिम्मा छेड़िया। नहा जा, आवत है हम तनी मूड़ बनाई के। अरे ओन्हन होइहैं कि नाहीं ससुरो के नतिये। आ तो दिमाग खराब, पहली बार सरवा भैंस और छेड़ चरावे चला है। जली देखी हैं कि नाहीं ससुरे। अरे इनके आपन सरवा छेड़ बेच के दे दे है, ये गांजा पिए बिनु गजवा लिया है कि नाहीं। का हो? ए अंकित! अरे राजू, तू सबे धोखा देवइया है का? अरे भैया, हमसे कब्बे पी ना है, कब्बे तुम्हारे अगोरत अगोरत। हम कहे भाई आवत है, फोन लगाए, तू फोनवा ना उठाया, काट दिया फोनवा। तोहरे सब के नाते छेड़ बेचे। यार पूछा तू चिलम हमसे पी कमाई के छेड़ी बेचे है? बैठा हाथ गए। पैसों मिले हो ने? चल, लेकिन हमें लगे पाना चला, हमके लगा देखे यार, तहीं बैठा पहले। का भाई बैठी, इतना जानत भैया, इनके कहन छेड़ बेच दे है आपन। हाँ? गांजा पिए। बेचे है, तब राजू जाता दू चीलम लेके उठता ना। नहीं दे है यार पैसा। दिया है? हाँ। वो दरवा में बताबे ना करे। अच्छा, ये बताओ भैया, हमसे बनाए के दू चीलम पियत गए ना? हाँ, दू चीलम पियत गए भाई। हाँ, एने अगोरत रहे। आज बाबू घरे बैठाई दे है। अरे भाई, कई जात हो हम कहे। हम सरवा जनता ही ना रे, इतना बड़ा मुसीबत। तीन दाई फोन ना उठाए। फोन जनता ही हमार बिजी रहा था। संगी बैठा ना, चला संगी बैठा ना, देखा। आज सरवा बाबू बैठाई दे, इतना बड़ा जिम्मे ले ले कपारे सरवा। छेड़ उधर भागत है, भैंस उधर भागत है। इधर आओ। अरे सुने, सुने, मेहरारू बतलात रहन कोने जाए की। अरे भगा रे, भगा, भाग। राज, का बात बा? नहीं, कुछ नहीं, भाग। ये मंदिर तोका बेचे वाला दिखाता है। भाग, भाग, भाग। देख, चलो, पागल हो गया। बड़ा नशेड़ी है। अरे यार, पगलानन का यार। छेड़िए बेचे बात समझा। छेड़िए बेचे, तुम बेचे वाला दिखाता ही। बेची थे, ऐसन बात ना सुने। ना बेचे है। वो तो बतावा फिर। यार, ये मंदिर बेची तो ना, घरे बा। घरे बा? हाँ। क्या लेके आवा? लेके आवा? अरे, पागल हो गया है क्या है? तोहन के नाते सारे छेड़ बेचे हम। तोहन के नाते छेड़ बेचे, तोहन सारे एक फूक गांजा ना पियाई पावत है। सारे जाए देख ना, 25 जने ना देख। जा, जा, ये। आज बाबू हमारे बहुत मार मारी है, भाई सरवा छोड़ के आए नदी में, छेड़ उधर भागत है। बाया, लेकिन घरे जाए पड़ी। हाँ। बड़ा दूर बे यार, घर में। ए, पैसा बा ना तो लगे? पैसा बा? ए, भंगड़ा पीबे? भंगड़ा ना है, खांसी आवे जाके। तोरे सब नाते भाई, सारे मर जाए पोखरा और नदी में डूब के। तोनन सारे हम अपन छेड़ बेचे, तोनन के हम कहे साथी संगाती है सारे, तोनन का के फूक गांजा बे। का बताई, तोहरे सब नाते राजू का बताई। होए तो भाई, एक फूंक पिया का रे? ए, जो देख, जौन हमन मलवा धरे रहे, जो लेके आओ का। अरे चुप। तोनन सारे पैसा दे, तोनन मालव स्टेला ना लेके चलते। देखा, मलवा स्टेला हमसे छुपा के रखे रहे। तो हाली से यार, मूड हमार गरम होता है, हाली से मंगाओ तोनन। देख, चुराए रे एक भी रे। हमके तो बनाओ, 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 ओके। अरे बैठ, बैठ, बैठ। अरे यार, हमार छेड़िया ना दिखा दे। अरे सर, तू हमें पाती तोड़ ले, हमें पाती। होई ये काम। अरे हमें पाती जा, जा रे। अरे ना साहब। आओ, चिलम बड़का लिया। तू सब दिमाग बहुत खराब कर दिए, हमार छेड़ बेचवाई दिए, 20 लीटर दूध बेचवाई दिए भैया। रुक सारे, रुक। हम बतावत है ना। कटबे नहीं आए। पगला यहाँ का बाबू, तोहन इतना बड़ा गांजा रची हमके ना पिया पाए। तोहन के नाते छेड़ बेचे, 20 लीटर दूध बेचे। बेचा, बेचा मानत है, लेकिन तोहई कहे तोहन सारे एक चिलम गांजा ना पिया। तोहन निकल ले, भाग सारे, तोहन भाग सारे, आज बात दिखाए जे। हाँ, भाग जियो सारे। इन्हन बतावा सारे, इन्हन के नाते हम अपन छेड़ बेच दे, सरवा 20 लीटर दूध। बाबू कहन का बा छेड़िए, हम तो कहे सारे कौनो रतिये कुछ आए ले गए। हम का जानी सारे इतना बड़ा गद्दार हैं सारे हमरे साथी संगाती। तब सरवा समझाई ना यार, साथी संगाती सारे गद्दार हो गई है।